बहिनी लोग, आज इनके पसंद के भी रोटी बनाइत है और सब्जी बनाए हैं। आज तो ये बहुत खुश होइ जइहैं हमरे बनवारी जी। मोटकी, मोटकी रे, का करत हीस? का, यहीं भीतर हन, रोटी बनावत हन, चला आओ। कहित है मोटका, हमार बहिन आवत हिन, तो चार पाँच रोटी उन्हों के खातिर बनाए दिहू एक्स्ट्रा। वो काहे बिना चली आवत ही? अभिन तो होलियो बहुत दूर है, है ना? तो न फगुई न पंचमी, अभिन होलियो कतरा दूर है, और आवत हिन यही लागेन से। तोने पता होता है क्या है आवत हिन? अरे, उ परव शिवरात्रि है ना, तो यही मारे बुलायन, हम कहन कि चले आओ बच्ची, तोहूँ लड़का उड़कन का लेके, मेला है, तो मेला घुमाए टहराए दियम। यही मारे हम ही बुलाए हैं, नाहीं तो नाहीं आवत रही। अही रे दादा, अही रे बाप रे बाप, तब तुहीं बुलायो है। तब का मने? जिंदगी हमार गस्त होइ गई है गुहा लकड़िया मा, और तुहें बनाए बनाए पिलावे मा। आज तक तू हमें मेला ठेला नाहीं घुमायो, और अपने बहिन का बुलावत है मेला घुमावे का। तो मोटका मने तुहूँ लई चलब ना मेला, हम चाट खवाए दिया, फुल्की खवाए दिया, बघाई जायू। अरे जब आपन बहिनी आवत ही, अब का खवाइबे करबो चाट फुल्की, तो तब मने एक दिन का हम ना खवाए पाइबो का? और तू कौन हमरे ऊपर एहसान करत हो? भाग जाई दादा यहाँ से, तू से बोलबे बेकार है मोटका। हाँ, हाँ, जाओ, जाओ, हम ही तो बेकार हन घरा मा। देखियो बहिनी लोग, आपन बहिन आई तो हम मेला घुमाई दी है, है नहीं तो। चलो तोहरे लोग का एक ठो गाना सुनाई दी थे। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। द्वार पे बैठा बीरन भैया सोचे, द्वार पे बैठा बीरन भैया सोचे, हाय दैया हमका लूटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। अंगने में बैठे भाभी रानी सोचे, अंगने में बैठे भाभी रानी सोचे, हाय दैया हुक्म चलाने वाली आई गई, हाय दैया हुक्म चलावे वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। मोहल्ला में बैठी सखी सब सोचे, मोहल्ला में बैठी सखी सब सोचे, हाय दैया संगवा घूमन वाली आई गई, हाय दैया संगवा घूमन वाली आई गई, हाय दैया हमका लूटन वाली आई गई। गलियन मा बैठा लड़िका सब सोचे, गलियन मा बैठा लड़िका सब सोचे, हाय दैया नैना लड़ावे वाली आई गई, हाय दैया नैना लड़ावे वाली आई गई, हाय दैया हमका लूटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई।